और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब, सब्सक्राइब। अरे जीजी, जल्दी जल्दी बनावा, सब जने के तैयारी हुई आगे है, पूजा करे जाए का है। हाँ, बस जल्दी जल्दी हाथ चलावा तो। अरे जीजी, तुम तो सुने सुने सब बना लेती हो उपासे उपासे का। हाँ, मड़ई खूब गाना माना गावत है, तो ऐसे जल्दी बन जात है। हम उत्ते टाइम से बैठे बैठे बनते नहीं है हमार पुजापा। सही कहती हो गुलबिया, हम सही है, उत्ती बेर से बनाए बनाए हमार बनते नहीं है, कितने जो पकवान बनावे का परत है छठ पूजा में। आज चला चली, जल्दी से बना बना के सबको मोहल्ला की तैयार हुई गई हैं। आई जिज्जी, देखी नहीं अहू, ब्यारे ब्यारा ना चलबे ना, तो एक्को घाट में एक्को ना ठौर मिली। राम दे के परसाल एक्को ठौर नहीं मिलत रहा, 1 घंटा लेट हुई गए रहे हम। हाँ, सही कहती हो, शाम की ब्यारा तो भीड़ मच जाती। वने सूपा धरे मूड़े मा, गोलौया धरे मूड़े मा, सब जने मनसवा मड़इन के जात ही, हम आया नहीं मनसवा जात ही, कहे कहे। आए जिज्जी, तो मड़इन के मनसवा कहे सुने के रहत ही, मेहरियन का कहाँ मानत ही। हमरे घर के मनसवा आए कहूँ नत सुनिहे, चाहे उपासा रहा, चाहे धाता रहा। हाँ, सही है, कलुआ के बाप का देखते नहीं अहू, चाहे उपासा रहा, चाहे धाता रहा, अपने काम से मतलब है, हमसे मतलब ना रही कुछ, मड़इन के मनसवा साथे जात ही। अरे टिल्लू के पापा का कह देत हूँ कि चला चली, चला चली, तो भैया तो ऑफिस से ही है, तो बस घर में पर के सो जइहें, उनके नींदे नहीं पूरी होती है। आई कलुआ की अम्मा हरा, अबे नहीं तुम्हारा बनाए, मड़ई सबको तैयार होइगा, आ तुम अबे तैयार ही नहीं भई हो। आई अम्मा, थोड़ी सी आ रही गा है, अब बैठ जा, तुम बनवा लिया थोड़ी से जल्दी से। कहाँ रही गा हबे बनावे का? आई आवा अम्मा, निकर आवा एंगे कने, बैठ जा, नहीं मैं इठा बैठ जा, थोड़ी से स्वाहर वाहर गा द्या। हाँ, खीर पुड़िया बची हैं, ले जा का। हाँ, मैं बैठी जाती हूँ, गावा फिर मैं बैठी हूँ। अम्मा आ गई हैं तो नीक लागत है, अब गाना वाना हुई है। हाँ, अम्मा गई है ना तुम पुराने जमाने जैसे के। अरे तुम ही गावा, छठी पूजे वाले गाना गाए जाती हैं, नए गाँव के कोनो गाना नहीं बनत यहाँ हर साले, वही गाना आ रहा थी। हाँ, हाँ, जीजी हरे उठा दे, सोहर हमहू गा लेबे। हाँ, सही है, गावा, मैं बैठी जाती हूँ उठा। रामा कहाँ ना बसत देवी माता, कहाँ ना शिव शंकर, कहाँ ना शिव शंकर हो। रामा कहाँ ना बसत भाग्यवाने, आंगने मोरे अइहैं, आंगने मोरे अइहैं हो। रामा मैहर बसत देवी माता, कैलाश शिव शंकर, कैलाश शिव शंकर हो। रामा मथुरा बसत भाग्यमाने, आंगने मोरे अइहैं, आंगने मोरे अइहैं हो। रामा काहे मा अइहैं मोरी माता, काहे मा शिव शंकर, काहे मा शिव शंकर हो। रामा काहे मा अइहैं भाग्यवाने, आंगने मोरे अइहैं, आंगने मोरे अइहैं हो। रामा सिंहे मा अइहैं मोरी माता, बयल शिव शंकर, बयल शिव शंकर हो। रामा रथे मा जो अइहैं भाग्यवाने, आंगने मोरे अइहैं, आंगने मोरे अइहैं हो। रामा कहा तो दइहैं मोरी माता, कहा शिव शंकर, कहा शिव शंकर हो। रामा कहा तो दइहैं भाग्यवाने, आंगने मोरे अइहैं, आंगने मोरे अइहैं हो। रामा गोदी बालक दइहैं माता, धर्म शिव शंकर, धर्म शिव शंकर हो। रामा घरे बारे दइहैं भाग्यवाने, आंगने मोरे अइहैं, आंगने मोरे अइहैं हो। देख ला, इतनी जल्दी बन गा ना। अब चला जल्दी से पहिनी ओढ़ी जल्दी से, अब तैयार होई। अब बन गा हमार सब सामान, तुरते तुम गाना वाना गा दीन है। अई बढ़िया नीक कलुआ के अम्मा सोहर सुना दीसी, मन चंगा हुई गा है। अब भैया बहनिहरा, हमार ई सोहर नीक लागे ना, तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। अई चला उनरा जल्दी से घुराउती हैं, सब जने लहे सूपा ठाड़ी हैं दुआरे। अरे बढ़ के आओ, बढ़ के, कलुआ के दाई, पहिले बढ़त चली आओ तहूँ, है ना बिल्कुल तहूँ बहुरियन जैसे चाल चल। अरे रेंगते तो आहे महूँ, दौड़ो चका, इतना बोझा धरे हूँ मूड़े मा। आई जिज्जी, तुम गाना वाना गावा, नहीं बुढ़ैनी बुढ़ौना, ये दोनों जने लड़ पड़ी हैं। आई गुलबिया है ना, तुम गाना वाना पाछे से गावा तो मैया जी के जाइत है छठ घाट मा, नहीं बुढ़ी बुढ़ा लड़ पड़ी हैं, और कहो कि यहीं ऊख चला चला मारे न लागे। आई महू तो आई है कहते तो महू अब नहीं सुनती आहू, इतना मोटरा भर बांध लेइत है और एकदम हरबर हरबर रेंगित है कि हाँफी नहीं अमाती है। हाँ सही आ कहती हैं, लड़ न पड़े दाई बाबा होनो घाटे मा जाके। कहे कलुआ के अम्मा, कलुआ कहाँ रहि गा? सब जने देखात ही, कलुआ नहीं देखात है। अरे दाई, मैं पाछे आए हूँ, सबका देखत सुनत चलो आवत हूँ, कुछ सामान न गिर जा छठ छठ, तो मैं उठा ले हूँ। हाँ दादू, तै पछे रहे तो ज्यादा नीक लागत है। हाँ, कोनो सामान छटे छुटे तो तुरते उठा लीन है। हाँ, झोरा वारा लाए है कि नहीं लीन है? ए, मैं दाई आगे आवत हूँ, सब जने पुटकी में सामान बांधे हैं, एको नहीं छटा वटा है घर से जैन से निकरे हैं। यार कलुआ भाई, ते पाछे रहा है ना, एको नीक नहीं लागत रहा, बिल्कुल महफिल सूना लागत रही है। यार, महू का तो नहीं नीक लागत रहा, अकेले में पाछे रहा हूँ। गंगा जी में बहुत भीड़ देखात ही भैया। हाँ, संभर के कैसे चलबे? ऐ सविता, तुम गावा तो नहीं तान पंचायत मा, घाटे मा जेबे हम। हाँ, सही आ, तुम गवाया तो मैं गौती हूँ। जरा फूल बिछा दो रास्ते में, मेरी छठ मैया आने वाली है। जरा फूल बिछा दो रास्ते में, मेरी छठ मैया आने वाली है। जरा फूल बिछा दो रास्ते में, मेरी छठ मैया आने वाली है। मेरी छठ मैया आने वाली है, मेरी छठ मैया आने वाली है। कोई मैया का टीका ले आओ, कोई मैया की बिंदिया ले आओ, कोई मैया का टीका ले आओ, कोई मैया की बिंदिया ले आओ। सब मिल जय जयकार करो, मेरी छठ मैया आने वाली है। ए, कौन तान का तुम गौती हो, नीक के गौती नहीं आहू। अरे गई तो है जिज्जी, हाँ तुम्हें नहीं कही ताही, जौन तान का हमसे बने थे तो हम गाय देई थे। अई वो बाला गावा लचकत आवे बहंगिया। अई चल फिर हुन गाया नीक नीक, जय छठ मैया का पूजा देबे, अरघ देबे। अई दैया कितनी भीड़ मची है दैया, एको ठौर मिली कि ना मिली हमें पूजे का? अई यहीं से ना ठौर मिली तुम्हें, तुम लगे चलिया ताए। अरे बहनियारा, हम घाटे पहुँच गए हैं। अगले वीडियो में पूजा दिखाइबे। अब वीडियो नीक लाग हो ना तो लाइक, कमेंट, शेयर कीना। अब पहली बार हो तो चैनल के सब्सक्राइब कर लीना।